बीबी मारो, बीबी मारो, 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 तुम्हारे पास गया। हाँ, हाँ, मार रही हूँ। हाँ जानू, मार रही हूँ। रुको। क्या है बेटू, आ रही हूँ। जानू, अभी तुम खेलिए, मैं आ रही हूँ, थोड़ी देर बाद आ रही हूँ। जाइए जानू, जाइए, जाइए। चली गई। अरे। का है बाबू, मारत है? अरे, ई सार बताओ, तै सचिनवा सारे, तै जब नहीं तब ई मोबाइल में घुसुरा रहते, अखिया काट के लटकाई दे तो। अरे बाबू, पबजी खेलत है ने। PUBG, PUBG. ओए, पबजी खेलत खेलत सब्जी बन जाबे, सब्जी, समझे? कराही चुराई दे। अरे बाबू, ई का कहत, हम कराही चुरउबे? तो का कर, का कर? तोके सारे काम का बा? तोके कराही बनाई के दे दे सब्जी भात, आ तै खा दे भाई, खा दे, खेले लगे पबजी। अरे तू भाई अंगरा दर्री ले है बाबू। का अंगरा दर्री? तै नहीं दर्रा था। जब तोके काम हम नहीं बा, चल। कौन काम बा, बताओ बे? ओ, अच्छा काम ही नहीं बा बे ने। उ खेत में लाइना लगा के अपने पड़ाई बा, सारा काम हम सब पड़ाई बा। अरे तो हमसे ओसे का लेना देना बा जान? हाँ, वो तो बस सही है। तोसे ओसे का लेना देना? तोके तो एक टाठी खाई था, आ तू खवा उहे ले रहा। ई खा खा के मर जाए। अरे, ई कहा था कि तू चला उठ के काम पे जाना, ये ऐसे झापड़ मार दे ना, धरा हाथ मुँह देबा। एले होई के जात है, जाने। पारा हमारे एकदम से ही खाई है, खाई। चले हम थोड़ा अपने जानू लगे फोन लगाते हैं। अरे, अरे, हमार बलवा फोन लगाई देस रे। और ये हाय, ये क्या बात है, हमार फोन लगाई दे। अब उठाई थोड़ा। हाँ बीबी, हाँ। अरे अच्छी बात है, एकदम अच्छा, एकदम सुपर। हाँ, हाँ। अरे जानू, मैं तुमसे मिलने आ रही हूँ। अरे आवा, आवा, आवा। मिलन का तो हमरो इंतजार करत हवा दिलवा। अरे जानू, बहुत मैं कब से बेचैन थी यार, बात करने के लिए एकदम तरस रही थी मैं। बहुत ज्यादा आ रही हूँ, जल्दी से आ रही हूँ। ए, ए, ए बीबी, का था? तोड़ के ना, एक के बतिया सुन ला माँ, लाल जोड़ा में आउब रतिया। हाँ। ठीक है जानू, हम जरूर आएंगे। हाँ, लाल जोड़ा में बढ़िया ना, एकदम दुल्हन के जैसा आना, हाँ? लेकिन एक बात है, आपके मैं इंतजार नेपाल के बॉर्डर पर करूंगी। हाँ, हाँ, हम आई के वहाँ तो इंतजार करब तहन ना, तू आओ, हाँ, जानू, हम नेपाल हाँ, मैं वहीं पर इंतजार करूंगी, आप जल्दी से आना। हाँ, हाँ, नेपाल के बॉर्डर पर हम इंतजार करब, टेंशन न ले, आवत राजा हमारा बढ़िया रख दे, रख दे। आज मुलाकात है, थोड़ा 2-3 साल से हम भिड़ा है, लेकिन आज मौका मिला सही से मुलाकात होए, जाना? अब आज ही अब मुलाकात हो जाए राजा, अब शादी कर लेबे, चला ठीक अब जाना। क्या करें, नेपाल का बॉर्डर तो हम पार कर चुके हैं, लेकिन अभी तक वो आए नहीं मिलने। पता नहीं कहाँ पे रह गए हैं। नहीं गया बच्चों, क्या करें, चार चार ठे लड़का लेकर हम परेशान हो गए हैं। देखिए कितना मैं जंगल झाड़ी कितना ज्यादा भयंकर है, लेकिन मैं लेकर चल रही हूँ। पता नहीं कितना देर में आएंगे मिलने। हम तो बॉर्डर कैसे ही वैसे पार कर चुके हैं। अबे बच्चे लेकर हम परेशान हो चुके हैं। जल्दी पहिन ले आ चली चाप के, उगाई हुए इंतजार करत हुए। चली तो बताई जमा तो काली है। चली तो टकाटक। हम तो पाकिस्तान से हे भारत में आई गवन, लागत है हमके धोखा ही देई ही। जाना, हमके धोखा ही मिली। का कही, लागत है सचिन हमके धोखा ही दे देई ही का। हम तो न उधर के भवन, न इधर के भवन, अब बीचे धारा में फंसी गए है, जाना। अरे, आई गया। हाँ, आई गया। चलो, ठीक है। कहाँ से लड़कियाँ बुलाए हो? अरे, हम तहके पहिले वही बताए रहन ना कि हमरे इतना लड़कियाँ हैं, चार ठे। लेकिन ये तोरे चार ठे लड़कियाँ तो रही हैं। हाँ, कुल हमारा ही है। बड़ी सुंदर लागत के हो। वो ये सुंदर लागी था, तबे तो हम बताए रहन कि हमरे चार लड़कियाँ हैं। हाँ। लेकिन एक बात ही बा, हाँ। हम सोचे रहन कि चार लड़का बताऊ बा, तो तू ना मनबा, लेकिन तबो हमसे प्यार करत है। अरे का? ऐसन प्यार होत है ना, बर्दाश्त ही नहीं होवा, जान? हाँ, हाँ। हाँ, चले, चली, चले है। कहते ई नेपाल ही है, हाँ। है? नेपाल से बाहर इंडिया में आई है। हाँ। अब शर्मा क्या? चला तई होटल बुकिंग करब, जानो? हाँ। आ यहीं रहा जाए एक आध हफ्ता, ठीक। तब चलाई हो घरे, हाँ? ठीक बात है। आ यहीं बियाह के जाता ही लेवा जाए, हाँ? हाँ, ठीक। चला, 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 चला बाबा, बिट्टी है ना, चला, चला। चला। का बताई, हमार कस्टमर नाही है, सता प्यास है, कत्तन दूसरे अंदर जाए लगा है का? आवते नाही। अरे साहब, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। के है? अरे, हमार मेहरारू है ना। ई तोहार मेहरारू है? हाँ। बड़ा मस्त माल लिए है तू। अरे यार, ऐसा नहीं यार, बात बोलत है यार, तू तोसे रोम देख से मतलब बा कि यार, ये देखत है का यार? अरे, जौन मस्त माल रहे, उहे के न मनई कहे, उहे के बखानत ने। अरे यार, बखानत है। बताओ, कई नंबर में जाए के बा हमें? जा तू 105 नंबर में जा। अच्छा। हाँ। जाना? तोहार जौन नाम का बा, नाम अरे, का? हमार बैगन नाम बा। का? बैगन? हाँ। बड़ा अजीब तोहार माई बाप नाम धराए हैं। और का समझत हियो? आ इनका तोहर पत्नी का नाम बा? अरे बैगन चालू। तोहार कैसन अजीब अजीब नाम बा? तोहार बैगन, उनकर बैगन चालू। हाँ, तब फिर नाम बढ़िया टॉप रखी थे ना। नाम सही बता रहे हैं। चलिए अब। जाइए अब। हाँ, जा, जा। चला, चला, हो, देखा, चल। इसे तो माल बढ़िया लिए रहा। सिंदूर डाल देता, हाँ। तो जना घरवा चले तो केहू कुछ कहा ही नहीं। हाँ, कि बियाह करके आई है हाँ, ना? बियाह करके हाँ, आई है। तू सही दिमाग लगाए। दा, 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 हाँ। सिंदूर। ये खातिर हम लिखे आ। ना, ना, बहुत बढ़िया करू है ना? हाँ। हाँ। हो गया। अब ये रहे ना कि अब यहाँ शादी कर चुका है। हाँ, अब बबुआ हमार न बिगड़ी ने। नहीं तो कहाँ से भगा के जाइए? हाँ। जेकर बाबू जाके ले तो वो रख लेई, नहीं घरे न सकाई देई। हाँ, सही बात है। जान ले। चला, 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 ये हो, या? चला। चला। ये सिंदूर ले ले, ले, चला। ए बाबू, ए बाबू। अरे तू सो जात मार के। का ये है का रे? कनवा फाड़ डालिस बाबू, बड़े गिरे थे। ए, जियत रहे, जियत रहे। ई क्या है रे? ई क्या है? अरे चीन्हा, बढ़िया है कि नहीं? हाँ, वैसे तो अच्छी तो लागत बा। अच्छी लागत है। हाँ, वैसे तो ठीक है बा। का पतो हुआ? अरे बाप रे बाप, अरे सारे देख, कहाँ से भगा के लिया, कहाँ से लिया है? और ना हमारा पूरा नकिया कटाई दे, मुछवा पूरा कटाई दे, छिलवाई दे सब। अरे बाप, जब मोहब्बत होई के तो कैसन करी? तो कोई मोहब्बत के पड़ी बा? अब गाँव देश हमके थूके, थूके, हमार मुछवा उमक जाए, समझ में आई? अरे अब दुनिया थूके चाहे जी थूके, दिल लगी तो लगी। कैसा पगलाई गवा है, पगलाई गवा है। अब पगलाई का कहे, बियाह कइ के लिया ये पगलाई गया है। महा नीच होय, महा। ई कि हम का बताई, हम तो ऐसे हार गवा है, मरू जाए तब। अरे भले ही मर कोई टांग पकड़ा के रहता। अरे मर जाओ तो भला जमीनिया जैसे हमरे नामे हो जाए। अरे मोरी माई रे, अरे सारे कहीं चाहते कहीं भगवान से मना था कि हम मर जाए, तो जाए जात कहीं ले ले। तो ऐसे मन हम तो के थोड़ा के ना तो पूरा बेच बहा के हम बुढ़ाई उस काटवा। ऐसन कौनो बात नहीं बा बाबू, अतना ना बिगड़ा अच्छा, होई। तू झेल बोला। ये एक बहकाए में आई हमार बेटा, हम नहीं करी, ये ए बहकाए बाबू, ए बाबू, जाना तो कहाँ का है? पाकिस्तान से लिया ये सबको। अरे मोरी माई रे, पाकिस्तान से? हाँ। अरे सर, तो कैसे लिया, कैसे लिया? वो पुलिस अपने के लगी रहा था, पुलिस प्रशासन लगी रहा। जाना था पबजी खेल के। ई सब्जी खाए है साले। अरे। सब्जी खेला था, कबो सब्जी कैसे खेला थी? एक गेम होता है पबजी। हाँ, पबजी। कैसा बुढ़ा था, वो सब नहीं आवत बा। वो सब ऐसे बियाह कैले हैं यार? बियाह कैलिया, जाने? अरे सारे तक ई नहीं समझ में आते। जब ते ऐसे करत है, गौना देशवा के मरी सुनही त कही, "अरे मोरी माई, पाकिस्तान से लग आई बात है।" कल कने बात होत हमरे मुड़े जाए, हमरे मुड़े। पाकिस्तान है, पाकिस्तान। हाँ, वो है पाकिस्तान है। जाने? हाँ, बुढ़ाई जाबे ना, तब हमार जान खाई ले, जान। अरे, जान नहीं खाई ले, ई देखा पतोहिया बढ़िया बा कि नहीं? हाँ, वो तो देखते ही है, अच्छी बा। सुंदर लागत बिया। लेकिन अउते में हमार पारा तो गरम कर दिए, तना जान ले। एक चीज और बात बताई, चार ठे लड़के हुआ हैं। अरे मोरी माई रे, चार ठे, मतलब हमार नाता हो रहे हैं। हाँ, एकदम फ्री पाई गए सब। सब? हाँ। लेकिन तो ये गलत काम कर जो पाकिस्तान से लिया सारे। अरे तो वो दिल लग गए, तो लग गए। कहाँ करे बुलावे? अपने से आई हैं। अपने से आई हैं। अरे का, का? हाँ। पतोहिया के घर दुआर देखउबे। अरे देखावत है। आप बताइए काकी ने, ले, ले, प्रसाद पहुँच गया। वहाँ पाकिस्तान से कैसे आई हैं? अरे हमसे का पूछत, हम तो जानते ही रहे मैडम जी। हाँ, तो आप बताइए किस तरह आई हैं? देखिए सर, ऐसी बात है, तो हम वहाँ पाकिस्तान से और यहाँ भारत में आए हैं और ये पबजी खेलते खेलते हमसे इनसे प्यार हो गया। प्यार हो गया है। प्यार होते ही पबजी से आप लोगों से प्यार हुआ? प्यार हो गया, हाँ। हाँ, गजब की बात है आप लोग। गजब। क्या तो बहनी तो सब्जी, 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 सब्जी लगाए है तू पचन। अरे बाबू, सब्जी नहीं, पबजी। अच्छा, अच्छा, तो सब्जी। खेला जात है, गेम है। हम तुहू बुढ़ा तक परेशान कइ देत है, का? आप बताइए, कैसे कैसे यहाँ पर पहुँची हैं? हम अब क्या बताएं कि हम कैसे पहुँचे हैं। हम वहाँ नेपाल का बॉर्डर पार करके यहाँ आए हैं भारत में। बस हमको प्यार इनका खींच कर यहाँ लाया है और हमको बहुत ज्यादा तकलीफ हो रही, मतलब जिधर देखिए उधर मेरी बेइज्जती हो रही है और सीमा इस तरफ है, सीमा ऐसी कर रही है, वैसी कर रही है, तो हमको देखो कुछ नहीं सुनना है। हमको सिर्फ इनको प्यार खींच कर लाया है, हम प्यार से इनको खुश हैं, यहाँ आकर बहुत ज्यादा खुश हैं। हाँ, ये सुने हैं कि आपके चार बच्चे भी हैं। हाँ, हाँ, ये तो मेरे हाँ, चार बच्चे हैं, खेलत कूदत हैं। चार बच्चे हमारे हैं, इनको हम पहले से बताए थे और अब भी बता रहे हैं कि हमारे चार बच्चे हैं। आपके ससुर जी क्या कह रहे हैं इसके बारे में? हमारे ससुर का राय ये है कि वो हमको मतलब सपोर्ट कर रहे हैं, वो जैसी भी हो और जैसा हमारा बेटा लाया है तो ठीक है, रहे घर में। घर में रही, रही, और कहाँ चल गई, कहाँ मार के छोड़ दी, बताओ। हाँ, बाबू, हमार बहुत बढ़िया आदमी है। अच्छा, ये बात है। और आप लोग ये बताइए कि जैसे किसी मकसद से तो नहीं आई हैं? नहीं, मोहब्बत हुआ हमसे। नहीं, ऐसा कोई बात नहीं है कि हम किसी मकसद से यहाँ आए हैं या कुछ करने के। हमारे दिल में, हमारे विचार में ऐसा कोई ख्याल नहीं है और नहीं तो विचार है। बस हमको प्यार है इनका, बस प्यार खींच कर हमको लाया है, बकिया कुछ नहीं है। आप गलत नहीं करेंगे, गलत करेंगे तो उसका हाँ, अंजाम तो हमारे ऊपर जाए, हमारे ऊपर जाए। अरे बाबू, काहे डरात है यार? हाँ? ऐसा कोई बात नहीं है, इल्जाम किसी को ऊपर नहीं लगेगा। हम पे नहीं। अरे नहीं, नहीं, खूब, खूब मार चिल्ला जा, हम तो जाते जाई, न्यूज़ पीऊ जाई होवा। अरे जा यार, बुढ़ापा आदमी है, जा। बुरा मत मानिए बाबू, थोड़ा हमारे तो हमारे यूट्यूब चैनल में आप लोग का स्वागत है। गज के हमारे वीडियो ने देखत जा, जा ओकर लाइक कर दो, जी नया रहा करने सब्सक्राइब कर देवा करे, आ है शेयर कर देवा करे, आ ज्यादा से ज्यादा पूरा वीडियो देखा करे, आ ज्यादा से ज्यादा शेयर करा करे। हाँ दोस्तों, आप लोग बताइएगा, तो हमको सपोर्ट मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए, इसके बारे में आप लोग कमेंट में जरूर बताना। हाँ, जरूर। तो अब एकर कैसन रोल लगा, यो कमेंट में बताइए। बतावत जा, आ जहाँ गलती हो क्षमा कर दे जा। जय हिंद, जय भारत।